का बा बे? हाँ? का बा, का बा, आई गए गिन के। अच्छा, ये बताओ मालिक। हाँ। इतने बड़े गांव 315 मनई हैं। अरे यार, हमरे गांव जा 600 कुछ मनई हैं, जनगणना वाले आ रहे हैं तो बता रहे हैं। पर तो यार गांव देखे में बड़ा देखात है यार, मनई इतना है। अरे ससुर के नाती, तो हमका हम आदमी गांव को ना गिने कहे रहे, धान लगावे बिना आदमी गिने कहे रहे। हे गुन्नू पापा, गजब होई गया। का भा? अरे, तोरे साले साहब आवत बाटेन, और तो और हमरे भइयो आवत बाटेन। अब का होए? अब का होए का हो? एक खटिया बिछाई है, एक और बिछाई दिया। हाँ, सही कहत बाटे, यही लगते बिछा देते हैं हम। हे। का? अरे, एक बात तोसे बतावे भूल गए। का? अरे, अपने बिट्टी के मामो तो आवत हा। अरे हो, हम तो एक भूलिन गए, मगर एक दिक्कत होई गए अब। का? अपने दुइन ठे खटियो बाटे। हाँ। अब एक ओर पे मान ला तोरे साले साहब होई गए, एक ओर पे हमरे भैया होई गए, अब गुन्नू के मामा कहाँ ओलरी हैं? तो एक ही खटिया मांग लावा गौना से। गौना म देइहैं ना हमका। अरे ना देइहैं, कैसे ना देइहैं? कहत ही तू लई जात हो, जब देखा तो कोनो ना कोनो चीज मंगाई ना आए, पहुँची रहत हो, हम तोका देब ना। तो फिर का करी अब हम? हम मांगे ना जाब गाँव में, तू रामू के भेज द्या, और ही चला जइहैं मांगे। अरे वो अउता ही ना आए बा, आज आई ना आए बा, कैसे जाए? चला, हमरे भैया आवत बाटे, कोनो बात ना, अम्मी भेजे बाटे, धान लगवावे के बाटे। तू थक जात है, कल बेरन ढोवा, छीटा, खेत बनावा, मेड़, ई सब बांधा, तू थक जात है, ई बिना भेजे। मगर जौन तोरे साले साहब आवत बाटे, गुल्लू के मामा आवत बाटे, ये दू जने फालतू है आवत बाटे। मने कहत अपने घरे रही, ये बरसात में आवत बाटे हमरे खिया, ऐसे रहा भाई, तनी दिक्कत बाटे तबो। अरे हम कहते जा, एक खटिया मांगी आवा बस, जा। उनका ना भेजबे, हम ही जाई। आ जब आई ना, ना तो कहाँ से भेजब? ठीक बा, जा रही हूँ। अरे अब पगलेट के पगलेट है। बतावा भगवान, अब कैसे होए? गरीब मनई कैसे जीहें? गरीब मनई के मारा गोली, हमहिन कैसे जियब? का बताई, बड़ी टेंशन यहाँ अब। कहो रामू, ए रामू। अरे मालिक, तू का करे हियाँ चला आया? बोला लेता, घरे चला आइत हम। तोका हम हेरत है कुल, आज तू हियाँ बैठा है, वो बहुत सोच में का बात किया है? का बताई मालिक, ये जान ले, हमार 1 बजे नींद खुल गई, तब से हम सोवा नाहीं न। का बा, सपन देखा का? सपन ना देखे मालिक, ये जान ले, हमरे ऊपर बड़ी आफत फाट परी है। कौन आफत? बतावे लायक नाहीं न मालिक। अब बतावे लायक ना, ना, कितनी बड़ी आफत है, बतावे लायक ना, ना यार। जौन हमार मेहररुआ है ना। भाग का? अरे भाग ओग ना बा मालिक। जान ले जौन ओके मोबाइलवा बा ना। दग्गा? दग्गा ना बा यार। का? जौन ओके सिमा बा ना, जियो वाला। हाँ। ओके रिचार्ज खतम होइ गया है। अरे रिचार्ज खतम होइ गया यार, करवा ले यार। यह सबसे बड़ा लफड़वा है मालिक, का बताई, ये जान ले, ओकरे कैम कल रात में रिचार्ज खतम बा, अबे तक फोन ना आया। दूसरे फोन से फोन की, कही तो हमार रिचार्ज खतम बा, कराई द्या। हम गए रिचार्ज करावे, 250 रुपया मेरे जेबी में, और गए रिचार्ज करावे तो 300 रुपया हो गया है। मतलब रिचार्ज का रेट बढ़ गया। और का? अरे यार, हमार सोचे वाली कौन बात गया है यार, 300 वाला करावा। मालिक, पैसवा हो चाहे, बतावा था, अपना दिहाड़ी दिन भर एक 200 रुपया देत थे, और जौन आता हम रिचार्ज 300 कराई, कैसे जियब हम सब अब? अरे तो 2 दिन की दिहाड़ी ला यार, मेहररुआ रहे सब दिन जीबे, अनाज निपुर जाबे। मालिक, फिर ऐसा करा, अब पैसा दे दे, रिचार्ज करा दे, पैसा है ना है। अब ये जान ले, कल से बतलान ना है ना मेहरारू से। हाँ, बतलान ना है बाटे, पैसो मिल गए, लेकिन एक काम करा पहले। का हो? चला जा गाँव में आदमी गिनी आवा। चला ठीक है, हम जाते हैं मालिक। मालिक, पैसो दे दे, ऐसे जात की रस्तों में जौन आटे ना, मेहरारू रिचार्ज करा दे, हाल खबर लइ ली यार, पता ना खाइस कि ना खाइस, पता कइ ली ना। तो यार, बहुत मूर्ख इंसान आ, का बताई तोका हम। अब जान ले मालिक। ले, 250 रख के रहा, 50 और ले ले, होइगी। मालिक, उ 250 रुपये दरअसल खर्चा होइए। हाँ, तो खर्चा होइए, दिहो लावा बाद में, काम करा, 3 दिन तो ले। अच्छा, अच्छा, लावा, हम कराइ लेबे। चला, ठीक है मालिक, आवत है फिर हम आए घरे। हाँ, मनई गिन के आवा। ठीक है। चला, इतने कहा कि मालिक हमरे मेहरारू के दुख तो समझे। अमरुदवा रोज देख के जाइत हम यार, पाक तो हवा पाक। का हो टकलू भाई, का बात है, हेरत है? मतलब तुमका टकलू कह दे, नौकर आदमी होइ गए? अरे यार, नौकर आदमी होइ के, अपने मालिक का नौकर है का तो है। अच्छा सजीवन भैया, जानता है यार? हाँ, नाम ले ओकर इज्जत से हर गाँव के नौकर। चला ठीक है यार, सजीवन भैया गजब होइ गया यार, हमरे कुछ समझिन में ना आवत है यार। कहाँ गजब होइ गया? अरे यार, जानता है, आज सबेरवा एक बात पता चली, तू जानता है कि नहीं? का हम मालकिन के कुछ भा का तोरे? अरे नहीं यार, सब मालकिने मालकिन का पूछा, ऐसे मालिको मालकिन का पुकल। जानता है यार, आज रिचार्ज महंगा होइ गया। रिचार्ज? हाँ, 250 वाला 300 में होइ गया। अरे यार, हमका रिचार्ज करावा क्या है आज, हमरे मालकिन खत्म है रिचार्ज। कहो भाई, हमरे मालिक केतना नीक है भाई, हमका जो ना देहन पैसा तुरंते गए मेहरारू रिचार्ज कराए के आए। अरे यार, 1.5 दिन हमको होइ गया हन बतलाने यार। आज भी महंगान हो? हाँ यार। अरे यार, कल हम कराए दे हो तो यार, 50 रुपये बच जात। सही कहा था यार। अब ये कहते यार, हम सब गरीब मनई दिहाड़ी करे वाले, बताओ नौकरी करत है, अब 300-300 रुपये रिचार्ज कहाँ से कराऊ? अरे तू तो नौकरी करता है, हम तो यार घरे में खेती में जुटा रही थे। खेती में जुटे रहता है। एक बात बताई, अब ताहे मेहररुआ सदिया मावत की लहंगा पहन के आई रही होए। हाँ, काहे का? उहे लहंगवा ना दइ दे हमका, बेच दे हमरे हाथे, और जो ना तो वही पैसा के रिचार्ज कराइ दे मेहरारू के। कितने के लेबे? 6000 के मिले? 6000 के ना, इहाँ दो ना तो 2000 के देखो तो बतावा, नहीं नया मिलते है 3500 के। हाँ, वो तो क्वालिटी के ना है, जो सोचा था, 10,000 के लहंगा रहा नहीं। चला, जहाँ मन का भाई बेच ले। अच्छा ही बतावा, 100 यार, कितना रहा? 159, 170, ऊ। का? 72। अच्छा बताओ, तोरे घर में कै मनई है? हमरे घर में का करबे? ओइसन कुछ ना, हमरे मालिक भेजे हैं, कहें जा गाँव में जितना मनई है सबका गिन के आवा। हमरे घर में मान के चला सात मनई। सात मनई। 71, 72, 73, 74, 75, 76, 77। कहा था ही लहंगवा भाड़ा पे ले लेना हमसे। अरे नहीं यार, अब तोहार रेट महंगा है। 1000 दे बस। अरे यार, ज्यादा ना बोलवा, भूल गए कि ना? 77, 77। चला ठीक है, चलते ही आए। हाँ, जा, जा। भले भाई अमरूद नहीं मांगिस, नहीं भाई, बहुत लबलबा है नहीं। हे गुन्नू पापा, गुन्नू पापा, सुनो तो तू। का बा? एक बात बताओ तू। का? हमार दिमाग खराब बा कि तहार दिमाग खराब बा? अब ओका भगवान ही जाने के के खराब बा। दिमाग तहार खराब बा, हमार ना खराब बा, और भगवान का जाने है। अच्छा ही बतावा, ता साले साहब और गुन्नू के मामा और हमार भैया तीनों जने एक्के तो भएन? हाँ, एक्के तो हइये हैं। हाँ, एक्के हैं, तू बता ना पाया। तो हम पूरा गांव भर में चली गए, खटिया मांगे, उ तो रसीला भौजी इतना समझदार ही बता दिन कि बहिनी तीनों जने एक्के हैं ने। अरे तो बताइस तो क्यों भी बताइस? हाँ, तू बता दे होते, काहे हम जाए पूरा गांव भरे मांगे? तो काहे हम बता दी? तोहरे इतना ना समझदारी है तो का करी हम? अरे मान ला थोड़ा ना समझदारी बा, तू बता दे ना, कतो कतो गलती करी तो, और हमारे पास दिमाग बहुत बा बस, ठीक बा? वो तो हम जानता ही कितना दिमाग है। कैसे नहीं दिमाग बाटे, तो ऐसे हमका पागल घोषित कर देबे का? पागल है ये, या घोषित करे वाली बात ही ना ना। ज्यादा ना मूड ना खराब करा, हम बता देते ही तो बा। चलिए, आई छे हमका। मालिक, ए मालिक। का बा बे? हाँ? का बा, का बा, आई गए गिन के। ए यार, तू यार दिमाग हमार खराब कर दे यार। तोहार दिमाग हम ना खराब करे, अच्छा ही बताओ मालिक। हाँ। इतने बड़े गांव 315 मनई हैं। अरे यार, हमरे गांव में जा 600 कुछ मनई हैं, जनगणना वाले यार हैं तो बता रहे। पर तोहार यार गाँव में देखे में बड़ा देखात यार, मनई इतना है। अरे ससुर के नाती, तोहका हम आदमी गाँव को ना गिने कहे रहे, धान लगावे बिना आदमी गिने कहे रहे। हम धान लगावे बिना थोड़ी गिने ही बात करता, हम तो ऐसे पूरे गाँव भर में केकरे घर में केतना मनई है, एका गिन के आए ही। अरे यहाँ एकदम पागल है, पागल है। तोहका एक बात ना पता हो, पर हम पता कइ ले। का? जौन लोकई चाचा है, हाँ, उनके घर में सबसे ज्यादा 22 मनई है। अरे यार, हम तोहका हुआँ जनगणना करे ना भेजे रहे हैं। एक तरफ तू दिमाग हमार चाटत है, एक तरफ तोरे मलकिन यहाँ हमका बोलाई ना देती। हाँ मालिक, जानता महतारी और मेहरारू में का फर्क है? का? महतारी है बोले सिखावत है और मेहरारू है चुप रहा है। और मेहरारू संग जिंदगी तहस नहस होइ जाए, बता देत ही। हाँ, तो तू जो रिचार्ज करवाए हा, ओकर सिम उम उठाए लावा ना, तोहरो तहस नहस होइ जाए। अरे, अबे हमार 4 महीना है बाकी है, 4 महीना बाद देखा बियाह होइ जाए तो पता चले ना। तुम्हारे जाए के दोबारा आदमी गिन ला धान लगावे बिना, हम मूड ना खराब करा, बता देत ही। का मनई गिनी मालिक, हम तो काफी है ना, हम बेहन उचारब, तू लगाए जाया। हम कहते दिमाग ना खराब करना, देब दुई कंटा पर, भाग। जा तै गिन के, पहले बता देता, 52 दांत उड़ावत है, गोड़ पिराए लाग कि नहीं? पैसवा के धक लेत है? आय? हाँ। घरे के काम करे भी नहीं। हाँ, तो ई घरन के काम आ, निकल ले, तुरंत निकल। जात ही।